गाड़ी हटावत ही वाली, एक तई खड़ी कर दिए ना। हाँ। पैदल लेके चल जाना, चालू कर, आवाज चालू है, सुना जाए। उ सार मूतत आवे, ओका मूते पहले। यार मोनू, ई तो चालू ना होत यार। यार, हम अपने बाबू कह रहे दूसर गाड़ी खरीद यार, लेकिन ई गुजरी कहूँ जाए लागा यार, धोखा दे दिया। तेल ओल मारा क्या? तेल ओल तो यार। तेल ही नहीं आने में कहाँ चालू हो? ना यार, अबे तेल रहे रहे। ना नहीं यार। तेल यार बा जानता है यार, काव खराब होइ गई, एमे चालू ना होत जवानी। एक काम कर यार, पैदल ले चला। तू ले चला, हम ना ले चला भाई। यार, हमार पेट पिरात जानता है, तू ले चला, हम बैठे रहे। चला, ले चला यार, वहीं चली, कहूँ वहीं गैरेज बा, बनवा ली। कौन जगह बा? का इहाँ से का किलोमीटर होए? ए, यहीं बा कहूँ अगुआ। चला। ले चला। चला आवा। बैठी हैं? हाँ, बैठ। बैठ ली? हाँ, बैठ। पैदल लेके चलबा तू? हाँ, चला। गिराए उराए जिन भाई। भाई, चला। यार भाई, हमरे डर लागत यार, गिरा देबा तू, हम अब चल ला भाई, चल ला, पैदल लेके चल। का करी यार, पेट में दर्द होत यार। आवा, आराम, आराम आवा। ठेले के परे का? हाँ यार, गाड़ी के वजन दे यार। यार, आज जानता है? ए मोनू। हाँ भाई, बतावा। जानता है, अगर चल, अगर कहूँ रास्ता हो, तुम केहू गाड़ी वाड़ी दिखाए, सारे कहूँ खड़ी कर दी, वैसे भी पुरान होइ गई एकदम। हाँ, एकर इंजन पूरा खत्म हो गया। नई गाड़ी कहूँ दिखाई जाए तो एका खड़ी कई के दूसर ले दिन होए। चला, चला देखी तो। चला देख। कहो भैया। हाँ? तेलवा ना रही का, का ना चले का? बा, भोसड़ी कहत है तेल बा, एमे सारे में खराबी कौनो आई गई, जानता है? एमे तेल छलकते नहीं आने। या यार, तो भाई केहू मिल जाए, बता दे भाई, ऐसे बेइज्जती न होए, एमे तेल बा, जानता हूँ, तेलवा यार बा, कौनो खराबी दूसर आई। बनाई गाड़ी है। हाँ, चलता ना भाई। ए, रुक, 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 रुक। एक ही गाड़ी खड़ी है। हाँ भैया। सार खड़ी के मूतत है। का कही जाए? चला, ये ले चाबियो वहीं लगा के छोड़े बा। चला, ये ले लियो जाए। एक वहीं खड़ी कई के, और वो का कल्ले से घसकाए लेके भाग लियो जाए। हाँ, तू आराम से कल्ले चला जाए, हम ले चला। चल तब? चला। चला, ले चला। खड़ी करें, खड़ी करें। जब सरवा कतौ जाए, सरवा इमरजेंसी रहत ना, तो इमरजेंसी में इमरजेंसी है, मुतवा से ही आई है। ए साले, कतौ इमरजेंसी लागत ना, सरवा मुतवा से ही आई है। चले। देख, हम यही गाड़ी हटावत ही वाली, एक तई खड़ी कर दिया ना। हाँ, अच्छा। पैदल लेके चल जाना, चालू करत आवाज चालू है, सुना जाए। हाँ? सार मूतत आवे, ओका मूते पहले। हाँ, चल। तुम पता है, जल्दी से। वहीं खड़ी कर, वहीं खड़ी कर। अब हल्दी सारे ठेल, छोड़ दे ऊपर। ठेल, ठेल, ठेल। गाड़ी हमार का होइ गया? तुम्हार गाड़ी न होय। लागत कोनो तार देन का यार, मूतत मूतत सारे चुराइ लेन का गाड़ी, हमार गाड़ी न होई यार। केका बताई यार, अकेले रहबो कि कोनो देखातउ ना है हर बार, लागत कोनो ले भाग गन का। ये सारे इतना चोर हन, का बताई, अब इमरजेंसी रही, जवाइए रहे, मूते सारे मूतो, एक मुतवा से इमरजेंसी जवाइए रही, मैं लागत, अब बतावे। अब का करी, घरे चार बात पाऊ। हाँ? ए, सरवा आफत में आफत का होता है। ए भाई, ए भाई, ये सुना। यार, का हो? इतनी गाड़ी खड़ी किए रहे यार, यही गाड़ी खड़ी किए रहे, देखते हमारी गाड़ी, ये दूसरी गाड़ी खड़ी है। गाड़ी के हम का सट्टा ले है? अरे भाई, ये सट्टा ना ले, लेकिन देखा क्यों ले जाते हर बार यार। देखे ना है भाई। कौन ओर से आवत है? हमार से आवत है, पाछू से। ए यार, ये गाड़ी खड़ी के रखा, कौन उठा ले? का बताई भाई, है वाला तोरो काम डिस्टर्ब की। कहाँ का रहा इतना देर? अरे यार, अभी बस ये बगली मूतत रहे यार, उतने मान देखत है, गाड़ी चेंज होई गई, गाड़ी जैसे खड़ी की रही, खड़ी भी रही। तू मूते गया रहा, तेकर मतलब इतना हाले हेराई गई? अरे ये ज्यादा ना खड़ा रही, खड़ा रहे, लामा भर में गायब हो गई। खेतारी में हमें का पता, कहीं चारों ओर मैदान रहा, हमें का पता। ठीक से पहचाना, यही तो है गाड़ी ना? ना हो यार, हमार पल्सर रही तो डिस्कवर है। ये जादुई गाड़ी इतना हो? हाँ यार, हमें लगा तू एकदम बाहर ही है। के जान बदल जाए। दिमाग ना चाटा भाई, जा अपन काम करा, मारे हम मूड खराब कर दिए। तो हम जाते हैं भाई। बकवास की ना, जा अपन काम करा, जा। जाते। मारे आए, डिस्कवर गाड़ी, डिस्कवर ही हमार पल्सर गाड़ी बतावा था, तो जादू गाड़ी। भाई। जा यार, अपन काम करा, जा। निकल ला। एक एक सारे पागल हैं, बतावा। भंगार गाड़ी कहत हैं, जादूगर गाड़ी है, जादू, जादू। एक एक सारे का बताइए, जो सारे पीछे बात मार गाड़ी की करना है, बकवास की, जादूदार गाड़ी बन गया। जादूदार गाड़ी बदले। हमार पल्सर गाड़ी कहाँ है, डिस्कवर। तो कौन सारे को टोकबे नहीं करब, कुछ भी नहीं करब, बल्कि जाते घरे मार खाब, देखा जाए का करब। खैर, छोड़ा, लावा ही गाड़ी ले चला चली। ना, जम कम जौन मिली वही के जान मिलबे करे कभौ, ले गए होई कोनो तो। तो बस सारा हमें लागत गड़िया मार लग में, हमें सारे तेल ही नहीं आए। सारे तब हमें लागत अपन खाली कई सामान लेके चला, रीच के तेल ना आने यार। अब ये कहते ही घर रहे पड़े। ले चलते के जान कहो मिलबे करे। हमें लागत सारे लगे हुए तेल, 500 का तेल भराए। लग गया सारे, ले चलते ही जौन बा, का करब। अरे सारे तो भाई सारे खड़ी के चुराइन ले गए हमें लागत है। बताओ, भंगार गाड़ी हमें टकवा के सारे छोड़े, 500 पेट्रोल हमार ले गए, नाश कर दिया सारे। घेराव, घेराव समय लगा, थक जाए परे, अरे जाम भप। तब यार मोनू। हाँ भाई जी, बतावा। यार चालू करते ही चलू ना होत ना, बैठ चल जात यार। ओ भाई जी। ओका इतना बढ़िया मस्त पल जावत ये मूतत रहा है। हाँ। आधा हिस्सा लागे कि ना लागे गाड़ी? कितना में? गाड़ी में। अरे तो वहीं जाओ ना, अपन गाड़ी छोड़ के आई यही। अपने वाले से महंगी गाड़ी है। अरे तो महंगी है, जेकर माने आधा काट तो ओकर दे दिया, आधा हम टंकी उंकी लेके मूड़े धर घूमे। गाड़ी वाले हमें पैसे दे देना। तो गाड़ी तो हम तो लीने है। ना, कुल बात छोड़ा, ससुरारी ससुरारी जाके हमें गाड़ी चाहिए बस। हाँ, तो एस कहा ना, ससुरारी कहूँ आवे जाए, खुद गाड़ी ले लिए। ई कहा का आधा हमें काट के दे दे, तो आधा हम तोका काट के दे दिया, आधा का अपने मूड़े पे धइक हम घूमब, बतावत ह। लेकिन हम ना होत कामो न बनता। अरे तू ना होता, तेल खतम होइ गई रहा तो पैदल लेके चल जाता है, बिगड़ जाता है गाड़ी साड़ी। ससुरारी जाए भी देता है जी गाड़ी अपन बस। अरे यार मोनू, तू यार ऐसन बात करते यार, ससुरारी जाए भी तू यार पूरा गाड़ी एकदम खाली ले ना जा भाई, तू। बाद में ले चला घरे खड़ी कर, कहवा गाड़िए ना आई। ना जाए दिन मन का आता है दिन ले जा तू ससुरारी में जावा करा। सड़ुआ नहीं तोरे ससुरारी में। हाँ। अब हम चला चला करब ना। हाँ भाई, तोका लिया नहीं जा। तोका ना लिया जावा तो गाड़ियो न देब हम। अरे यार भाई, दे दिए, समझा करा करा यार। हमें न लिया जावा तो गाड़ी वाड़ी हम देब ना। मैं ससुरारिया वाले देखी कहीं, हाँ, गाड़ी लेके आई। गाड़ी ले, एमे अब जौन चालू ना होत, का बिगड़ब, का ना बिगड़ब, एमे कैसे बने? बनवा उठे ने। चला, पैसो देबो तोहिन ना। हाँ, हम दे, चला। चल, धक्का मारा पिछुआ से। अरे यार भैया, आराम आराम चला यार। वैसे यार, ई बतावा। हाँ, बताओ भैया। एमे जौन चबिये लाग रही, चबिये का भाई? चबिये सोच निकाल रहा है। सारे निकाल थैली में डाल लिए, सोचा था। हाँ भैया, चाबी ना ली ने। का भाई, चबिये तब एमे के? चबिये क्यों तू ना दे दिए? सारे लागत कहूँ चबियो गिरी का? चबियो बनवावे के पड़े यार, एक चला, जल्दी निकल ला, ना जानता है, हेरत होए गाड़ी को छपिया, छपिया है। पीछे, पीछे आवत न हो सार। हैं? तब यार। चला तब और का? चला, अभी भाग चला जाए, ना जानता है, पीछे, पीछे आवत होइए। यार, एक चबियो तो कहाँ गिर गया यार? चबिये तू तो निकाल रहा है। हम कब निकाल रहे? का भाई, का देखा था? ई का सारे का टाइम टांगे है रे? भाई, ये वो घरे के चाबी। भोसड़ी, गाड़ी के चाबी नहीं, मारा थारे एक थापी भाई, गिर जा भाई। चाबी हमें दे। नाहीं भाई, आधा आधा लागी, चाबी नहीं देता है। सारे चाबी नाहीं लाग, हैंडल इतना जाम चलता है, तबे कहा था ये हैंडल कब से जाम चल। ला भाई, तब चाबी ये ला। सारे चाबी चुराए के हमें कब्बे से गाड़ी घेरवावत है। लेकिन भाई, चाबी तो लाई लीजिए। हाँ। लेकिन चोरी हमारे करे हैं। ठेलवा ठेलवा कब्बे से हमार चोरी के लावत है का? और कहाँ चोरी के कि बदलवना कीन है? बदलवना, तार गाड़ी एकदम खंखड़ भरा है। अरे, तुम्हार गाड़ी खंखड़ भरा तो उसी का यार नहीं मिली के। देख भाई, कांटा चालू होई कि नहीं? अब हैंडल सरल होइ गयो एकदम। हाँ, अब तक यार बार घूमत ना रहा है, पावर स्टीयरिंग है ना, घूमत ना रहा, अब घूमे। चला, चालू तो होए ना, जानता ही है। का बरबरात है रे? का हो भैया? का हो? एका गाड़ी ये कहाँ खरीदे है? दूसर गाड़ी खरीदे का? यार, पुरनकी यार, जानता है, ज्यादा भंगार होइ गई रे, रोज रोज बिगड़त रहे, हम कहे नहीं जाई। या भैया। कौनो गठा उठाए हम जानी थे। गठाए, इनका बतावा हो। ये है। ओए, कहीं है, कहूँ। भैया, बात तो बड़ी खदीर के लेके आवत है। खदीर के लावत है, थे कुल फाट रहे हैं। अरे, पुरान लेके आवत आदमी। जाए का अपन काम धंधा देखा, ठीक बा? हम जाने तोरा सब कतौ गठा तेल चुक ग बाटे, तबे पैदल लेके आवत है। काटा ब्रेक पहले उठा दबावा। कुल सही, जा। जा अपन काम कर, भागा। चिमिरकी ऐसा सारे उठाए के फेंका पाए जाए गिरवा खेते में। ठीक बा भैया, जात है। हाँ, यह बड़का जान पड़ता है, बड़का दादा होइ गया। हाँ? जाके बता देना, ये चलो निकला, आगे निकल। सही कहा था भाई, आगे क्यों मिल जाए, बता दे। भाग, भाग सारे, भाग। अबे कहाँ से आज बाहर घर पे ला जावे? या चार निकाल निकाल है। वापस चल गया। आ, सारे कुल मिले पैदल है, के जातन का बा हो भैया? किस पैदल ले जाता है? हाँ, कुछ बोला जी, कौनो गाड़ी लेके आने की? हाँ, दुई मिले सारे चुआड़ा रहन लग गए। ए, सगे। गाड़ी एक नमो जाना था। गाड़ी नमो जाने से हमारे गाड़ी तो कौन गाड़ी, उन्होंने का मिले रहन? दो मिले रहन, पल्सर गाड़ी रहा है। नंबरो देखा? हाँ। कैसे, कैसे ना, हाँ, देखे रहा, नंबर वंबर देखा कि नहीं? ये केकर गाड़ी है? अरे, हमें लागत आ रहा बदल लेन, कौनो खड़ी किए रहे, पेशाब करते रहे, बदल लेन, ले भाग गए। तब तो एकदम भंगार पैदल जाते हैं, पैदल जाते हैं। हाँ, पैदल जाते हैं। हमरे गाड़ी में तेल कम रहा था, हमें लागत उन्होंने कौन कही गया ना। अब भाई, ऐसे, ऐसे गांड डगर के पकड़। चल भाई, चल, तो दिखा, तो टापी खिया, चल। हाँ, ठीक बा, ढकेली गाड़ी के। हाँ, ढकेल तो भाल यार, चल, तो देख सारे कहाँ लगे, वो आगा। चला। अरे। बहुत ध्यान गाड़ी के चल। अरे सारन का बता, तेल हुम ना है, हुम खत्म कर, हमारे में रात भर बहुत आ जा, ठीक है? हाँ? अरे ठेल ने आप खाना है, खाना वाना कहाँ रे? ठेल सारे खाना वाना खाएगा। का भैया? का भाई, गाड़ी कहाँ बा? का कर लेके आए थे गाड़ी बा? गाड़ी भाई तो आ रहा है। ए, भंगार गाड़ी खड़ी के, एक पल्सर गाड़ी मार लेके लाया हमरा, कितना घेराए का। तो ये लड़कियों बता, इसके मनई ले गया, बाटे का खरीदे, हमका शंका पकड़ ले, इसको के वहीं ले गया कहीं। करे बे मनुआ, सारे लुका दे यारा। का भैया? उठ के आ रहा। हाँ? ई बताओ, अपन का दूसरे गाड़ी ले आए का? ओ यार मोनू। हाँ भाई, बतावा। यार, अपन से इनके गाड़ी उठा ले आए। हाँ भाई, ये नहीं गाड़ी के रहा है। यार बताओ, कौन की है, कब जाए यार? अरे, तू तो कहा हमरे वाले में तेल खत्म बा, चला बदल लेवा जाए। चुप रहो सारे, कौनो बहाना बनाए जाए, कर दे, दे दियो जाए ना, सर मारे, बस जानता। यार, हम जान नाहीं पाए, जानता हूँ, बगलिया मऊ खड़ा कर गया, मूते ले आ गया, रे, ना मूतत रहन, तब दूसरे यार उठाए ले आए, इनके गाली। बहाना करता है, हम ये 2 मिनट ना, मुझे गाड़ी खड़ी की, ओकरे बाद बोलते ये दूसरे गाड़ी एक खड़ी के, ओकर लेके निकल लिए। तब यार भैया, हम कहे कि हमार गाड़ी चालू ना होत, कब चालू यही नाते हमारे डबल लाख रहा, चालू ना हो, तेल वेल बा, 500 तेल डराए रहे। और हमें एक बूंद तेल है ही नहीं, और दूसरे चोरी के गाड़ी लेके भागा। लगाओ, फोन लगाओ। भाई यार, तोहार गाड़ी यार एकदम बची, सेम टू सेम पूरा गाड़ी ले यार, हम कुछ बना ही नहीं। 3 घंटा रह रहा था, 3-4 घंटा। यार भाई जानता है, भुला ही गिरा यार, दिमाग कोनो खराब बहाना काम चले। करत। तो वाला काम ना हम तो सब कहा था। सराउ हाथ गोड़ जोड़ा यार, ना। ए भाई, ये रहा, ये रहा, ये। जो लड़कियों बता, कहा तू खरीद के। हाँ। भैया, हमसे कहत है, तोहन गठार लाए है, कहत है ना, हम खदीर के लाए है। कौन कहत रहा? यही कहत रहा। जानता यार भैया, अपन गाड़ी ले जाए यार, हम चल जाए, जानता है। कुछ निकाल करना, चला गलती माना। गलती होइ गई यार भैया, गलती होइ गई यार, जानता है, जान नहीं पाए, समझ नहीं पाए, असल में थोड़ थोड़ ले रहे ना। ये गाड़ी ले, तू ले, ये के ले यार? असल भाई जानता है, गाड़िये देखे रहे हम, लेकिन ये कहेन, कुछ कहेन ना, मतलब ये कहेन यही है अपन गाड़ी। अब हम थोड़ के रहे पिए और नशे में रहे यार, जान नहीं पाए। कबार और ओकरे बाद परसों तो कहना समझ में आवता। यार, थोड़ा पढ़े का भाई जानता है, इंग्लिश ही है, वैसे थोड़ा मैचिंग करता रहा है, तो हम कहे यही है हमार गाड़ी की। ज्यादा हो गया बात ना। हम पकड़वा देते हैं, हम पकड़वा जी यार भैया, अपन गाड़ी ले जा तू यार। कुछ निकाल करना है, आज के बाद एकर होए ना चाहे। हाँ यार भैया, आज के बाद हम केहू गाड़ी चोराबे न करब यार। आज छोड़ देते हैं। हमरे गाड़ी में कुछ निकारत ना है तू। भंगार गाड़ी में का हम निकारब? हमें देखत है, तेल ओल चुअत बाटे। तेल चुअत? हाँ। तेल चुअत बा। तेलवा ना रहा यार भैया, एमे जानता है। बिगाड़ के बतावा, भंगार गाड़ी देख पलटना माल डाले या और गैराज मुठो ना। ठीक भैया, अपन ले जा। ठेल देने मदद कर दिन हो, दूसरे गाड़ी चलाता है। चला अपन से चल जाए। भैया, तार ये चाबी हो भी इन लाख बजा ना, हमारे से ज्यादा ही नहीं। जा निकल ना, अब हम दोनों ने टंगवा के सही हो गया अब। तो जना ले जाए, पहले ठेली में चल भाई, चल, तो ट्रैफिक किया, जना मिल के मार। चलो भाई, चल। चला, जा। तोरे जाति बचा है। हमरे जाति का बचा है यार भाई, जानता आज कैसे बच गए यार, अपन से ना सारा भाई बहुत मारत। चला, जान बची लाखों पाए, फिर से दूसर गाड़ी चुराई। चला।